देवरू छोड़ी दा कलाई, जौ भलाई चाहना, देवरू छोड़ी दा कलाई, जौ भलाई चाहना, जौ भलाई चाहना, जौ भलाई चाहना, देवरू छोड़ी दा कलाई, जौ भलाई चाहना। तब तू देवर हम भौजाई, जौ भलाई चाहना, तब तू देवर हम भौजाई, जौ भलाई चाहना, देवरू छोड़ी दा कलाई, जौ भलाई चाहना। सास ससुर के चोरी झुमका दा बनवाई देवरू, सास ससुर के चोरी झुमका दा बनवाई देवरू, जौ भलाई चाहना, जौ भलाई चाहना। तब तू देवर हम भौजाई, जौ भलाई चाहना, तब तू देवर हम भौजाई, जौ भलाई चाहना। हे जिज्जी, जिज्जी हो, बड़की जिज्जी। का भए रे दखिनाही, एतना काहे घबरान बाटे? कौन अइसन बात होइ गए बाटे? अरे जिज्जी, नंदुआई आवत बाटे, नंदुआई। अबही देखो जिज्जी, दुइयो चार दिन नाई भए बाटे गयवन है। अब फिर देखो, फिर देखो जिज्जी, फिर आवत बाटिन। हाँ, अबही आए रहिन मेहमानी कइके गए बाटिन। अब फिर जिज्जी, फिर पता नहीं का करे आवत बाटिन। अजा पगलऊ, तू भले एतना परेशान होत बाटिउ। अरे देखो, जब तहार नंदिया घरही हई, तब नंदुआई अइहैं नाई? आय, भले दुइ चार दिन भए बाटे गए, का भए आवत बाटिन? का करे खाए हमरेन के? खिचड़ी उचड़ी बनावा गए बाटे, उहे हमरे सब खाए लिया जाई। और जौन उरचुनी खुरचुनी बची, तौन लइ जइहैं, उहे परोस के दइ दिहैं। हमें का करे के बाटे? हाँ, हमरे चलो खाए पी के सूता जाए, अपन खियइहैं पियइहैं, बोलाए हैं जौन। हाँ? सही कहिउ जिज्जी, सही कहिउ, हमरे तो यादे नाई रहा। तो चलो जिज्जी जल्दी से, हमरे सब तीनों जनी मिल के ललका गोहराई लियो, तीनों जनी मिल के खाए पी के चलो सूता जाए। अपन जइहैं गुठला गुठला अपने मर्द खियइहैं, हमरे के का करे के बाटे? हाँ, रोज रोज जब जिज्जी अइहैं तो हमरे सब केतना खातिर भाव उनका करल जाई। हाँ, जाए अपन गुठला खियावे और पियावे। हाँ, नहीं बूढ़ा जाए, बूढ़ा जाए, जौन जौन उनका करे खुद, तौन अपन सेवा सत्कार करे, हमरे के का करे के बाटे जिज्जी? केतना रोज कहाँ से पाइप तब लाइके उन्हें खियाइबे? कहो गुठला, जब हम पहिले आवत रहेन, तो तोहार तीनों भौजी हमें यहाँ से केहू जनी बियना हौंके, केहू जनी हमार गोड़ डबोटे, केहू जनी पानी लावे, केहू जनी चाय बनावे। अब आजकल का बात बाटे हो कि केहू जनी बोलते नहीं बाटी आवे के बाद में, यहाँ आवे के तो बतिये छोड़ो, का बात है? अजा भला तुहू हও, अरे खाए पी के सूतत बाटी, अपने लड़कन बच्चन में बाजी बाटी, नाई आवत ही, कौने में हऊ बाटे? हम तो हइये बाटी, यही नाते नाई आवत ही कि इतना दिन पे आए हैं, कम से कम मिल भेटाई लिया। का करे आवे कबाब में हड्डी बने। चलो, चलो, चाहत पर गोड़ मुँह धोओ, चलो, हमार भौजी खिचड़ी बनाए बाटी, चलो जल्दी से खाए लियो, घर में बाटे अबही, अबही वे लोग खा खाए गई हैं सूते, अब तुहू चलो खाए लियो। नाही हो, हमें तो इहे लागत बाटे कि तोहार तीनों भौजाई हमसे गुस्सान बाटी। रोज रोज हम आइत है, तुहू यहीं रहती है, इही के नाते हमसे गुस्सान बाटी। चलो, चलो सुबेरे अपने घरे। पहिले जब हम आवत रहेन, तब तोहार भौजी केहू जनी पूड़ी छानत रही, केहू जनी कचौड़ी बनावत रही, केहू मटर पनीर का सब्जी बनावत रहा, अरे केहू सलाद काटत रहा। अब तो खिचड़ी बना बनावा मिलत बाटे। मने इहे बताओ, दमाद आवे तो खिचड़ी मिले? पहिले जब हम आवत रहेन, तो तोहार भौजी लोग फट से रसगुल्ला रिये, कलाकंद रिये, बर्फी रिये, अउ छेना रिये, राजभोग रिये, कौन अइसन मिठाई नाई रहत रहा कि पानी पिए के ना मिलत रहा। अब तो एक ठो हमें नमकवा के रोड़ियो नाई मिलत बाटे, पता नाई काहे गुस्सान बाटी। ई कुल गुठला तोहर ही नाते होत बाटे। तू अपने घरे नाई चलत बाटू, रोज रोज हम आइत है, जब दमाद रोज रोज नहीं अइबे करिहे तो केतना इज्जत होई।